हाँ भैया। का बताई, बहुत बुरा हाल बाटे। का है भैया? यार, तू जनते नाहीं, गरीबी कवन चीज होत है, तुहें पता नाहीं बाटे। 5 साल होइगे, 1000 के नोट हम देखे नाहीं। का यार, कहाँ रह गया? इतना देर से का करत रहे हो? का करे लागे है, इतना देर लगाई दिहा? आवत रहे यार, एक लड़का कहीं 2000 रुपया हेराई ना। हाँ, तो का करत रहे? ओका हेरावे लागे है का? इतना देर लगाई दिहा? नाहीं, हेरावे ना लागे। तब काहे, हेरा ना पाए का? लतवा के तरा दबाए रहे, तबे ना हटत। लतवा के तरा दबाए। और राम, का सोचत है यार? यार रोहित, हम ऐसे सोचत रहेन हैं कि जौन बाटे इकलौता टीचर ही ऐसा इंसान है जो बिना तेल, बिना मसाला, बिना लहसुन, बिना मरचा के जौन बाटे मुर्गा बना सकत है। यार रोहित। हाँ भैया। हमरे एक बात समझ ना आवत बा। अगर जौन बाटे बिना दांत वाला कुत्ता काट ले तो का होई? एकदम सिंपल बा। का हो? बगैर सुई वाला इंजेक्शन लगवा ले। तब और भैया, कोल्हुआ चलत हो? नाहीं, कोल्हुआ चलत नाहीं। गदहा, ई का बा? चलत ना बा, देखत ना चलत बाटे। अरे राजू पूछे, हम कहे पूछ ली भैया, काहे यार? तो का तू आन्हर है, बिना आँखी के का देखात ना है ना? चलत बा यार, ले देखा, इतना बढ़िया चलत बा। तो चलत है, गन्ना वन्ना पेरा था कि हाँ, हाँ, कुल पेरा था। जा लेके आओ, जल्दी लेके आओ ना, हम बंद करके जाए वाला है कहूँ। ठीक भाई, फिर 2 मिनट में। हाँ, लेके आओ, जल्दी लेके आओ। 24 घंटा गए, अबहीं तक आए ना है, काव करे लाग, पता ना है काव करे लाग। अब्बे हम चला जाब सरऊ, तब करउबे करिहें, यहीं बैठे रह जइहें। अब्बे हम चला। कौनी कहीं लगाई भैया, कौनी कहीं लगाई? गन्नवा लेके आया? हाँ, गन्ना बा। गन्ना लेके आई? हाँ। गन्ना हो? भैया, हमारे घर का गन्ना है, गन्ना, गन्ना है भैया। बक गदहा, गन्ना, गन्ना होई? और का गन्ना है? अच्छा, गन्ना होए, गन्ना उ न होए, गन्ना ई होए। कौन गन्ना? ए, देखा, ई गन्ना होए। ई गन्ना होए? हाँ, ई गन्ना होए। ई गन्ना होए? हाँ, एकरे मारे मुड़वा फूट जात है। चूतिया।